तो बतिया आता है। हाँ। काला एक बतिया है। पन्ना, सही है कि नहीं तीड़ी? इनका जब बजवा बजावे कहेन तो काहे बरे ना हमिया ने नहीं। कौन बजवा? हैं? कहेन बजवा ले तू तो हमिया ही गया बजावे बरे, एक काहे ना हमिया ने बजवा? कौन बाजा? ए मनोज भैया, वो जौन है मास्टर बैठा रहन सब। ता बरे बजवा बजवावत अब रहे, तोहार बजवा बजवावत रहे, नौका वो जाने काहे हमिया ने ना ने बोलबे भैया काहे? अरे हमका तो पता लागे यार, बजवा के दबे तो हाँ, तो काहे बरे उनका जौन है मास्टर के गरियावे लाग्या भैया? भाई, कौन मास्टर? हाँ, वो नहीं, कब्बन मास्टर है। हम कहा था ही सीधी सी बात समझ ले, हमको पहले पता लागे बजवा कौन पर्पस से बाजत है। भाई, मैं बयाना बुक करत रहे, कहो करत रहे हैं। अब बोलते नहीं यार। ए नहु रहन का ए नहु बयाना? रहन है। हाँ। हाँ। तो कहो बाजा बुक होत रहा तो है? जोर से केथा बिना? मुँह का हो। केथा बिना? अरे बजावे बरे और का। कहाँ, केकरे हियाँ? नहीं, फोटो बरे कहत रहन है। ए, फोटो का पड़ा है? ना हमार शादी भा है, न बियाह भा है, न हमरे गदेला भा है, न निकासा ना है, न हम मरा ही। बियाह होए तो होए के। तो काहे फिर केथक बजावे कहत रहे हैं? बजवे मा बजावत रहे ने। कहो। अब बियाह हो तुए बाजत। तो तोहका बुकिंग केथा बिना करत रहन, का बताई के? मनोज करत रहन। कौन मनोज? हाँ, मनोज, मनोज नहीं वो, बब्बन। मास्टर। बुक नाही भा बजवा। नाही, हम यहाँ पे ना भैन भैवा, तो जौन है बुके ना भवा है। बजवा रहा, लेकिन बजनियो रहन, बजवावे वाले ना तैयार। बजवावे वाले ना तैयार भैन है। और बजनिये तैयार रहन कि बजा दिए बहिने। कहो, फ्री के बजौते कि पैसा लग बजौते? अरे, वैसन फ्री के बात भरे, एको नहीं बात भरे। हाँ। कहन गाँव देश कहन बजा दे गए। तो गाँव देश में और सबको बजाए देत है कि बस ये नहीं गए? ये नहीं का तेल बात भरे। कहो। हम तो तैयार है ये बजावे तो। हाँ। हम कहाँ पीछे हटत है? हाँ। लेकिन बजवे बजनिया के मलो मिले को। हाँ, कहो, बजवे बजौते कुछ मलो देबे। मास्टर लहाए रहने, करते ना रहन तो का करें? ले आ यार, कुछ बर बरिच्छा देबे, कुछ तिलक करबे, कुछ माल पानी देबे भाई, तबे तो हाँ करब। झूरे बियाह कैली, झूरे तो वैसे नहीं काम चलता है। ठीक। झूरे कैली, अब तुहिन बताओ डॉक्टर साहब, आज के महंगाई के जमाने में हाँ। दिन सवेरे 5 बजे आ जाई थी। हाँ। 8 बजे तक हियाँ रहत है, हाँ। मेहनत करत है, कमात तो चपिहे तो नहीं, हाँ, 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 हाँ। तो कुछ देंगे तबे तो बियाह होए, कैसे हवा में होई जे। तो कहो बाजा वाले कुछ इस तरह लावा करा यार रिश्ता की जौन अटे वैसे ना गया मूड़ खजुआवत कहीं। इनका तो सिर्फ अपने बाजे से मतलब है, हमको 3000, 4000 मिल जाए, बस छुट्टी। 3-4 हजार कहाँ से आए? हैं? खुश हैं, कौनो ई नहीं जुगाड़ लगाए के सेट करी। हाँ, अब जैसे मान के चला, मजाक वाली बात नहीं करते ही। मजाक तनिको ना नो हम। एकदम सीरियस होके कहते ही। मान ला अब इनके माता जी खाली हैं, अकेली हैं। उन्हीं से मान लिया अपन हमार बातचीत करा दें। अब बाजा बजौबे कर दें घरे। जोड़ में के घुइसन नाथ महा बढ़िया। कहाँ? हाँ। तो घुइसने नाथ से लाए गए। नचनिया है का है घुइसन नाथ? अरे हाँ यार, बढ़िया दुकान है। अच्छा। अरे तो छोटवार दुकान यहाँ, बड़वार है दुकान। अरे बड़वार ही। बड़वार दुकान ही है। और का है तो यार? देखभाल एक मनई इतना कह पावत है ये। हाँ यार, भैया हो, मैं तीन आदमी लागत है। दुकनिया के देखभाल करे में। तीन आदमी लागत है ना, वही गेट एक, मतलब मंदिर के गेट है। हाँ। बड़ा के वही के सामने खोल के बैठी रहती। हाँ। तीन आदमी देखे में लागत है लोग। अच्छा। हाँ। एकर तो है ने कबो देख के कबो आएन। हाँ। अरे, नहीं, हम दुकान तो देखे, ई दुकान शौकीन दुकान है। हाँ, शौकीन। ऐसी ना है ना दुकान है। मतलब हम बताओ तो वही खोल के बैठी रहती और जौन है आवे जाए वाले सब देखा थे, जेका पसंद आवत लेत है। लेत है। हाँ, चला ठीक है भाई। नहीं, गलत बात नहीं है। दुकनिया तो फिर बाजा वाले भाई बा, कहे जो कौनो जुगाड़ इनके कि फिर चला जाए आगे कहूँ। भैया जुगाड़ करबे, कैसे ठोंठे मरब। भाई, हम तो तैयारे है बाजा बजावे बारे। अरे यार, बजवा अकेले सोए तो का बजवा फिर कह दे। का कही? और सब खर्चवा कहाँ से आए? गाड़ी मोटर अगड़म बगड़म खवाऊ बाजार। 20-20 के वकील साहब नियम निकाल दे, 20 बोलेरो करा, चाहे मनई रहे चाहे जिन रहे। बोलेरो 20 चाहिए। हाँ। अब 20 बोलेरो 1500 रुपये के हिसाब से जोड़ा। हाँ। तो कितना पैसा भवा? अरे, मजे 30,000 रुपये। 30,000। 20 जोड़े 30। 30 भा। हाँ। अब 30,000 रुपया बरिच्छा दें, 1 लाख रुपया तिलक दें, तो जाए के का भैया, चाय बेचत है, प्रधानमंत्री बन सकत है। चाय बेच के मनई प्रधानमंत्री बिल्कुल, बिल्कुल। प्रधानमंत्री बन सकत है। नहीं, नहीं, कल प्रधानमंत्री आइन, कहा जाए लगी है, एका न कहिए कि हम प्रधानमंत्री आइन न भाई। मान ला 20 गड़िया न बुक कीन जाए, तो का बियाह न होए? नाही, कैसे होए? हाँ? कैसे भौकाल बने यार, चाय बेची तो मजाक भौकाल तो बनवे क्या है, तो जोन है, देखा 52 ठी बुग्गी जाती हैं। कौन बुग्गी? और वही बढ़िया फर्स्ट क्लास सजाए दीन जाए। बुग्गी पे जाए बारात हमारे। हमारे बारात अगर बुग्गी पे ले चला जाए तो का बुरा बा? हमारे बारात जौने दिन जाए ना, हरियरे बांसे पे जाए। हैं? हाँ, और ऊपर से उज्जर उज्जर कपड़ा ओढ़े रहा, हाँ। और चार मनई कांधे पर रहा, और बाकी पीछे से राम राम के नाव चलते रहे। धन्य शेर। ऐसे नॉर्मल बारात न जाए। नहीं, और वही बबुरी में जाब। कौने बबुरी? वही बबुरी। बबुरी में सारे तोहका जाए न देब। हाँ, वही में जाब। तोहका सारे जाए न देब। वही बबुरी में जाब। तू सारे भुताबे चबाबे सारे, हाँ, तोहका जाए न देब। लाई चबाब सारे। तोहका सारे में जाए न देब। तोहका सारे बबुरी में हम जाए न देब। वही सारे चबाब, सब पूरा परिवारवा के चबाब। तोहका सारे अच्छे से दिखाऊ। बोए के चला आई है ना, काटे के न मौका दे। काटे जइहें, वही उल्टा दे। ई बरे जहाँ तोहरे बाबा गा हाँ, वही तोहका सारे भेजब, बबुरी न भेजब तोहका सारे। बाबा के लगे न जा, बाबा गारी देत रहे। बाबा तोहका जौन है गारी देत हैं, तबे ठीके रहे। अच्छा भैया, राम राम। भैया, जय श्री राम। अब भैया, ई चैनल देखें, सब्सक्राइब करें और एका शेयर करें और खूब का आदमी ऐसे इंटरेस्टिंग वीडियो देखे बरे ज्यादा से ज्यादा फॉलो सब्सक्राइब करें, हमारे सबका उत्साह प्रोत्साहन करें। जय श्री राम।